लगाए एकदम तकिया कलाम स्टाइल। हाँ। हाँ, गिड़गिड़ाने पकड़ ले गोड़वा। हमहू ऐसे गिड़गिड़ाने। हाँ, हमहू कहे जाए दे बाबा, गलती तो होई, हथवा गोड़वा जोड़ ले, विश्वास माना। हाँ। देखो बेटवा, हम ये इतना कहब कि हम पाँव पूजे यही। भाई, अगर बिटिया के तकलीफ होए तो खोपड़ी फोरे में देर न लागे। अरे नहीं, कौनो गलती न होए अब। का बोनी ते पदे बोली, हम मारे रहे, हमार सूल हाथ। का करे मारे? ज्यादा ही तू बोलिया भरा है ना। अरे तो अब वैसे तू सबे हइये यहाँ। जय राम बाबा। खुश रहा। किस आज? अरे काल्हे अवइया रहे, लेकिन अब आइन नहीं पाए। काल्हे से लखत है तोका। ए भैया जित्तू, ए भैया। हाँ बाबू। अरे देखा यहाँ आए होए मेहमान, कुछ पानी पिए बिना ले आओ, पानी उतारे बिना कुछ ले आओ, बैठा। अरे पानी उनी बिन मंगावा। जय राम, जय राम, जय राम। किस? और ठीक है? एकदम बढ़िया है। तोहरे हाल ना ठीक लागत है। नहीं, ठीक है, एकदम बढ़िया है। अरे बढ़िया रहबे करे, का वाह करावत है सब, हैं? का करावत है भैया? दीदी कहे न परेशान करे, मारे वारे है। अरे हम नहीं मारे। तो? मारन तो प्रताप अपने दुल्हनिया का, हम का करे मारब? तू कुछ ना करे है? नाही, हम कुछ ना कहे, हम तो केवल मुँह से बोले बस अकेल। नहीं तो बिना बोले चाले चली आई ही। थोड़ा समझावत रहे कि अम्मा से इतना जिन बोला करा करा, बस इतने बात रही ही। जीजा, समझाए से तो इतनी बड़ी बात ना हो तो केहू अपन घर छोड़ के भाग गया हुआ। देखा, हम तोका बतावते रीजन का रहन है। ढेर दिन हो गए रहन इनका आए, और तनी के बोल दे कि खाना बनवे में थोड़ा हुआ कि तू बनैले कहीं ना बनउबे, थोड़ा बिगड़ दे, अब इनका खराब लाग गा। और वही, और अम्मा को अपने याद कैली, अम्मा खा के रोज चली आई, ये इतनी बात ये है। ई जौन नकली खींच निपोरा था ना, सब समझ में आवत है। गजब के है, मतलब झूठो बोले ना आओ ठीक से। अरे, एमन झूठ बोले का बात तोका ना पता है? हमार बहनी है, ये बस बताई है, का का भा, का का ना है। का बताई है? जौन भा है, सब बताए हैं। सुना, हमरे घरे के संस्कार ही है कि यत्र नारी पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। समझा? उहे बतिया है, मयाई जैसन है ना। मया, ई जान ले, केहू अगर कुछ बोल दे तो जान ले हमारे सूती खून खौलत है। हाँ, हाँ। सूती खून लेकिन लागत है ना खून खौलत है। तू का करे हियाँ चला आया? आए लिया जाए। का करे आए है लिया जाए, का करे आया हम? अरे चला अपने घरे दुआरे और का। इहो तो हमरे घर आटे कि दूसरे किया? अरे आटे ठीक है, लेकिन चला सब याद करता है, यह सब बात ना नीक लगता है। खाए के ना पावत होई है। ई बतावा, के याद करता है? तोरे अम्मा सुने चली गई यहाँ। हाँ, अम्मा थोड़ा कुछ बात हुई है, वैसे चली गई ही। अब जा, जाओ ना हो, ढेर दिन होई रहन, मामा रे मयान रहन अम्मा का, हाँ, वही चली घूमे। मयान रहे। ओने होई है, तोरे भाई कर, ओने दुल्हन, ने? हैं? तू यार बात करता है। का भा? ओनहु चली गई। ओनहु चली गई? और का? वह देखा। ये लीला देखा। पूरे घर के एक्के रंगत है, तबे चले आया तू। इनके सब कुछ सहुरवे वैसे है, तबे सब चलाए नहीं। बाबू ऐसे पोआग ना पहिजान ल्या, ना पतोहिया ना महतारी। बाबा हो, हाथ जोड़ दे, जान ला, चूल्हा फूकत फूकत देखा था, आँख बयां कर दिया, देखा था, लाल होई पड़ी है। रोटी पोत पोत देखा था, हाथ देखा था, ये सब। अरे तोहार सबके सहुरवा अगर हमका पहले पता होत ना, हम बियाहवे न करी। बाबू, हम जाब ना। हाँ, फूलेस बिटिया मारे यहाँ एकदम नरक के है आओ का जीव। जान ला बाबा, विश्वास माना हमारे, इनका कौनो चीज कमी ना ने, खाए पिए लगा के जान ला, कौनो चीज कमी ना है ना। हमरे माई जान ला कहीं जा बेटवा लिया आओ ना, जौन अटे जान ला कि उनका कम से कम मुंह देख के विदाई कर दिया। बाबू। हम कहा था कौनो चीज की कमी ना बा, लेकिन तो लागत बा। एमन ई बतिया नहीं, एमन बतिया है, जब पोवे खाक पड़ता है ना, एकरे बिना यहाँ लइया है। मयवा ना दाबे। मया नहीं ना। सुधर जइहें तो जइहें। अरे नहीं बाबा, इतना जिन करे ना, दिक्कत हो जाए। बिगाड़ी यहाँ ना, सुधर जइहें, जइहें भैया, ऐसा कहे रहे ना, रुक जा। से ना, बताए रहे हैं। कहे रहे ना कि तोरे बाप का सिखाएन है, अब सिखाउब उनका हम खूब। हाँ, सिखाई के तब पठाउब। अरे बाबा, तनिक गुस्सा लग गए रही, जान ला बोल दे रहे, विश्वास माना हमारे, और हम बोली ना। हम बता देते। देखा इनका मनावा कैसो, जान ला, हम विश्वास माना कौनो गलती न करब, आगे से कौनो शिकायत ना आए हमारे, जान ला। अब गुस्सा लाग रही बोल दे, अम्मा जौन जौन कहीं उहे हम बोल दे। अच्छा, मतलब सीखे में लग गया का? अरे नाही भैया, खराब लागत। अगर इनका केउ अगर कुछ बोल देत ना, हियाँ तकलीफ होत हमरे। हम देखा, तोहरे साथे भी यही है। तो तोहार फर्ज बनता कि अगर केउ बोलत है तो तू इनके तरफ से खड़ा होइके बोला। देखा, घर लेकिन तू घर परिवार के चक्कर में पड़ जात है। अब माई के मुँह तो देखा ही नहीं पड़ेगा, अगर ना बोलब, इहे कहिहैं, तू ए पे बैठाए है। बाबा, हमार विश्वास माना, ई जाए लग कभो कौनो शिकायत न मिले के जाने। नहीं, गलतियाँ का करथी हमारी दीदी, बतावा, का करथी? अरे गलतियाँ का बताई, तनिक भैया बात रही, खाना बनावे वाली बात रही। बाबू कहन, "देखता खाना बना है घरा मा।" हाँ। तो गए भैया, तो इनसे पूछत ही, तो कहत यहाँ छोटका जाने, और छोटका से कहे, तो कहत यहाँ अम्मा जाने, और अम्मा पूरी बात के एकदम जान ला रण क्षेत्र बनाई दिहीं। वही में इनका हम बोल दे, इनका बुरा ना माने के चाहिए हमें। लेकिन अब बोला तो बिना गलती के केहू बुरा ना माने, अब तोहन के केहू बिना गलती के बोले तो खराब ना लागे? अरे अब भाई परिवार में हा तो तनिक सुने के पड़े भैया। कुछ हो? दे दो। और? ठीक है, बैठे। बैठा है बड़े सुबह के। का करी, अब नहावा धोवा का। और का होता है? कुछ ना, का होता है का? कहाँ कैसे चले? अरे यार, हिलिया जा यार भैया, खाना वाना में दिक्कत होती है। काहे बरे? का बरे लिया जाता है? केउ वहाँ ना है ना घर। का करिहे हियाँ बीते? काहे के ना बीते? यूं बीते, हम कहत ही। कई दिन हियाँ बीते यार? कई दिन का बीते? कहाँ गई चाची तोहरे? बाटिन तो चाची। आवत तो। का मेहमान, तू कैसे आई? नमस्ते। तोहार दिमाग काम वाम करब अब बंद कर दिहिस का? पूरा करता है का, भक है इतना गरमा। आय बिटिया के हमरे मार गरिया के तू खेदे बाटे। हम बिदा करे आई तोरे खिया मारे गरियावे बिना। अरे कहाँ झगड़ा ना हो, सब खिया झगड़ा लड़ाई होत है। अरे तोहरे घर के झगड़ा नहीं होत कतौ। कौनो बात भव तो फोन के बतौते, हम कहत ही। अरे होई गे, चला जा, जा गुस्सा लगी रही, होई गे, का के जान के ऊपर आता। इहो ध्यान देहा, हाँ। गाड़ी मांगत रहे बियाहे में ना, हाँ। गाड़ी ना दे, वही बिना तोका हम दे फंसाए, हो जाबे सही, समझे? अरे अब ई सब गलत बात या, छोट छोट बात पे इतना वो ना। हाँ, छोट छोट बात लागी है, बिटिया के हमरे मारे हमें छोट बात ही है बड़ी। तोहरे घरे कौन रीत रिवाज है, हमका बतावा? तोहार महतारी भाग गया है, तोहार भौजाई भाग गया है, तो का करे हमरा बिटिया के मारे है? अरे मारे के मतलब आ भैया कहे न नहीं सारी हुआ, नहीं की वजह सब होता है, सिर्फ बोले दुई हाथ मार दिन तो कौन एहमा इतना चिल्लाए के हुआ है? दुई हाथ भीतरे में बंद करके मारे है, सब हमार बिटिया बताई से। अब भैया कहे चले के रहा, कहे बियाहवे करे है तू। हाँ? अरे हो गया, घर एक बड़वार सदस्य हन का, वो कहन ना मारे की तो गुस्सा लगी रही, अम्मा चली गई भौजी, तो गुस्सा हमरे लाग गए, हो गया। एका मतलब दूसरे कहे जौन अटे तू चलत है। ऐसी गलती ना होत। हाँ, गलती मार देबे, अब गलती जा दे, छोड़ा, गलती मनइन से होत है। अरे भैया, ये जनते नहीं, बोलते नहीं, ये जानत तो ही सब। देवी देवता से गलती होई यार, हम सब तो आदमी ही। होई कि चला जा, छोटी छोटी बात पूछना है इतना। नहीं तो विदाई ना होई। जैसे आए है जौनी रास्ता, वही रास्ता लौट जा। समझावा। बहुत नीक काम के है, तो हाँ ना करिए वो नहीं यहाँ भाई, जोन यहाँ। अब हम अरे होई के चला, अब दोबारा ना होए भाई, हमका खुद पश्चाताप है अपने गलती का बताई। अरे तोहरे बात के बैलू है, कौनो बैलू नहीं है तोहरे बात के। फोन के बता दे होते। कौन बैलू है, कौने बात? बतावा, हमरे बिटिया के मारे यहाँ कुल लाल हो गया है, फूला है, जाए तो दिखाई दे ना, बिल्कुल डंडा पड़ गया। ई तो कहा हम कहे, चला ठीक है, देख लेते ही। चला भेजा, वहीं झगड़ा लड़ाई करे, बात है बढ़े, कौनो मतलब होई ना है। हाँ, आगे मार के खेदबे, पीछे आने पहुँच जाबे, भेजा बताओ। अरे मनसेधू हम ही तो मारे के उनको। अच्छा, तो मारे वाला भी देखे है यहाँ? जा दे, छोड़ा। एक दो बात, अरे इतना जिन चिल्ला, गाँव देश समाज, हाँ, वहाँ का है कितना? समाज है, सामाजिक मनई तो खुदे नहीं है, जानत हो तब बियाह गवन थोड़ो करित कि कुल घर भागिन भाग फिरत है, घर में तोरे दाना नहीं खाए क्या? अरे खाए वो का, खाए बिना दिक्कत होत हो, पूछ ले। अरे उस दिन उठिन गया हाथ, गुस्सा लाग रही बस, और क्या। उठिन गया, बताओ। छोट छोट बात कितना बतंगड़ ना बनावे के चाही। जा दे, चुप रहा चाची, का करे का है, हम कहती। हाँ, अब का कहबे करबे, अब चुप रहबे। ना लिया के जाब तो बाबू हमका चार बात बोली। अपने सब देखता वहाँ जाके दे बिट्टी तैयार होए। तैयार तो होए कह दे, मुला अगर दूबी सुटकनी छुआ देंगे ना तो अरे अब की बारे नहु जानता है ना, इवने बता उठाता है सब चीज। खैरियत नहीं तो है का जान ले। हाँ। जानता है, एक बार अब की मौका दीन जाता है, जौन होए फोन के बतावा करा, हम कहती। अरे करे पहले पूछ ले का कभो मारे गरिया है यार, तू सब तो एकदम खोपड़ी पे चढ़ जा। खोपड़ी पे चढ़े वाला काम है करते। हम कहते उहे फोन के बता दे होते, हम आई लिया चला आइत। का करे के रहा? जान दे जीजा, परिवार में रहा, सब कुछ सुने समझे के रहा के पड़ते हैं। बाबू। हाँ। का कहा था? पूछ लिया, जैसे कहा था। बैठा ही। बाबा, बिदैया करवा देना है, दिक्कत हुई है, जानता है। पूछ के आवत ही जाए खुद। आवत ही, बैठा है। अब कुछ बोलू जिन। फिर हम इनका ऊपर डालब शुरू कर दे, हाँ। तुहन के ना। कोयर चलावे जाती है का माई? हाँ भैया। चला, चलाओ। ए, हियाँ आवा। का बा? खाना वैसे हेलमेट वाला। बाबू तोहरे हमार जौनी तरह से बतलाने ना, ठीक ना कहन, यो बता दे। कौनी तरह से बतलाने, जैसे तू बाटे वैसे बतलाने हैं। मतलब अब आ गया है, बतावा का करी? फोन कर बता दे, बाबू का करबे, मरबे? का आया होता है यार? हुआँ गए हैं ना, तो इनके बाबू हमका बहुत हड़कावत रहेन हैं। जेकर बिटिया के दुख परे से बाप हड़काए, अच्छा। माई हड़काए। अच्छा। हाँ। जा भैया। घर हमार सोन भर गा, तोहन सबके जाती। नहीं, क्यों ना कुछ कहे, चला, पानी वानी पिया। हाँ, देखा हो। का बात है बाबू? अरे, ये कहत है कि देखा, बियाह गवन वही भा है, जाए को ही है, बीते को ही बा। हाँ। देख ले बिट्टी से, अगर तैयार हुई जाए तो चली जाए, नहीं तो देखा जाए आगे पीछे। दीदी, हियाँ आवा। हाँ, बात सही है, कब तक? कब? कहते बिट्टी तैयार हुई जा, बीते को ही बाटे, बियाह गवन होइन गया है। तो तैयार हुई जा, जा। कहा था? जाए चली जा बाबू, कोनो दिक्कत ना है, हमहिन करत रही, हम उनके चिल्लाने नहीं, कहें सुधर जा। अब ना कहिए, हाथ गोड़ जोड़ अब ना कहिए, गलती मानत है ना अपन। हाँ, तो इनका समझा, हमका कहिए ना कुछ। ठीक है, बैग वैग पैक कर ले अपन। जाती हम रखे कपड़ा। ठीक है। देख। जानता है, इतना बढ़ावा बहनी बिटिया के न देख, चार बात बोल दे, तुरंत हियाँ चली जाए। काहे के ना चलियो? आदमी के दुख तकलीफ होए तबे तो आए, हम कहती। बीते को ही यहाँ सब दिन भा, तू सब अलग हो, ठीक है। चाची, तई पानी ले आओ पिए खातिर। रहा दे भा, बस करा, बूढ़ ही जान ले हम पानी में इतना। का भा, न पीवे? नहीं, पानी ना पिए। रहा दे जिन पिए, हम कहाँ कहता हो यही बिना हम कहाँ कहता है पिए। भेजा जल्दी तैयार हो गया जाए। अरे जब तैयार होइहैं तो खुदे अइहैं। बाबू को थसाए ना हम ऐसे ना आई। काहे बिना अच्छे तोरे सब भाग गए नैहरवा। तोरे भौजी अरे ने मारे। बतंगड़ भाई तनिक बात में और का नहीं सबसे वजह से भाई, नहीं सबके वजह से। हाँ तो नहीं वजह से तो होबे करे। जीजा। हाँ। कोई कहते जब तक अम्मा ना आवती यहाँ तब तक रहा देते दीदी का। अरे नाही भैया, नाही जानता। अब पता नहीं बा बबुआ हमरे गाँव है आने। और हमरे नाना बहुत जोना बिगड़ेल हैं, जानता है। अब पता नहीं विदाई करें कि ना करें, ऐसी बढ़िया बाबा विदैया कह देते हैं, जौन अटे। अब बताओ तो गलती ना होए हमसे। मतलब कुल मिला के सबके एक खपड़ी में नहवावा करे है ना? वहर बाबू गा हाँ आने, यहर तू आया हाँ आने। का करी, अब जनता है यहाँ। दीदी आई है। चला। सब धैली ना बिट्टी? हाँ, सब रखते हैं। चलते बाबा। भैया याद रखे जौन कहे यहाँ गलती हम अरे ना होए भाई, ना होए, अब ना बोलब, एको शब्द ना बोलब। देखो बेटवा, हम ये इतना कहब कि हम पाँव पूजे यही भाई, अगर बिटिया के तकलीफ होए तो खोपड़ी फोरे में देर ना लागे। अरे नाही, कौनो गलती ना होए अब। चलो ठीक है जी, आराम से आए। ठीक है। स्टैंडवा उठा लो। कोनो टेंशन हो तुरंत बताऊ है। हाँ, बताऊ। तुरंत फोन करो। जानता है? बस करा यार, सब जनवावे बहुत जनवा ले, बुलावा बहुत है। चला। जनवावा। आज गए। अम्मी, हम जाब में नहीं, हमका फिर मारी। अरे बिटिया, एक मरी है, तोका एक शब्द बोल नहीं सकती। हाँ? जानती है, चला तू। आवा। चला। आई बियाहवा के साइकिलिया तो ना आटा है। हाँ, तो कहाँ किया? मंगनी लाए है का? देहे रहू, साइकिल कौन देहे रहू है, तो वहाँ पढ़ ले, नमवा यहाँ लिखा बा। अरे, उ ना बा, उ पंचर उंचर हो गयो है तो ना, का करेगा, तो का हम कहते, जाई जहाँ खोए। अरे, ओका बनवावे चढ़े बरे दे, पंचर करके धई दे बरे दे। हाँ, तो मांग ले, अभी लागी धई दे। अच्छा, जा तू। हम तो ढेर कुछ सोचे रहे। मारे सब कोई तो मामा हमरे बिगड़न होते, हम खाई थोड़ी खिचड़ी। आए तो अब हम सही तोका दुरुस्तो कइ देब, मनई खान न रहबे। ढेर सोचे रहा, जितना सोचे होला सब पूरा जा बैठा। जा बिटिया। चलत ही भैया, नमस्ते। जा, जा, जा। बिटिया के हमरे मारत गरिया। छोट छोट बात पे फोन ओन कइके बतउबो जिन करा करे हियाँ। चली? हाँ, चला। गोड़ ओड़ धरू? चलत ही, नमस्ते। जा, का नमस्ते करे तो। हाँ माई। ए हो, आए तो गए। हाँ। खुशी रहा दुलहिन। चला, पानी वानी पी। का भैया, कैसन आदर ससुरारी में? चुप रहा माई। अरे का भा? अरे पूछा जिन, ससुर जी मारे एकदम धो एकदम पानी पानी उतार लेन। हाँ। जौन हम गलती ना करे रहे तो ई हाल है। बहुत बोलत रहन ना हुआँ। अब ना बोलिए, इनके मुँह बंद होइ जाए अब। अम्मी। हम चली गए रहे, तू चली गए रहो, तोका का भा रहन? अम्मी, सब जने कैसे चिल्लात रहन ही। भले बाबा। सब कुछ चिल्लात रहन, कहन सुधर गया। इनका सब मुँह में ज्यादा चलत है। करते रहो। बैग वैग रख दिया। इनका सब ना बहुत मुँह ज्यादा तेज होइ गई बा अब। कहन काहे मारे है? अब का इनका का बता दी हुआँ कि हमका मारे हैं। तोरे अम्मो बता रहे तोरे नाना से। कहीं मारे, वो हमसे पूछते मान कहिन काहे कहो मारा गरियाया है तू हो? हाँ। अरे पूछा जिन, एकदम फायर होइ गए रहे ना, हम जानत रहे बुढ़वा जौन अटे बहुत रद्दी बा। हम ज्यादा बोले ना, हम तो आज सब एक सारी कहानी फेल होइ गए। मोछ जौन अटे हमका कहा हेलमेट लगा के बैठे रहे। हाँ। बुढ़ऊ हमरे कहा था काहे के बरे मुँह ना चोरावत हा हो, मुँह ना चोरावत हा हो। तो उतार दीन। हाँ। कहनी का बा? मोट दाढ़ी कट गया है और कुछ कट गया है। हम कहे कहा सब कहे तब तो भी। जानता है, ससुर जी इतना बिगड़ा रहे हैं, विदाई नहीं करत रहे ने। लेकिन हम दिमाग आपन लगाए बा। हाँ। हाँ, लगाए एकदम तकिया कलाम स्टाइल। हाँ। हाँ, गिड़गिड़ाने पकड़ ले गोड़वा। हमहू ऐसे गिड़गिड़ाने। हाँ, जान हमहू कहे जाए दे बाबा गलती। रोता हो, ये हथवा गोड़वा जोड़ ले, विश्वास माने। हाँ। हमरे सार। हाँ। बहुत रद्दी हैं। हाँ। कहन ना विदाई हुए। और का? कहन जब तक अम्मा ना आ गई हैं। अरे यार, तोहार तो अबे नई बियाह शादी, हमार इतना देखत हा तू सबे इतना बड़ा बड़ा हो गया। बुढ़वा जौन टा हमका मारू करे रहा, का यही रहे बिटिया हमार खाए के कमी ना है ना हमरे घरे। अरे बहुत बहुत बात बोले। हटावा, जा, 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 तू कपड़ा सपड़ा उतारा, कपड़ा उतारा, जा, जा। आराम से आइए। हाँ, हाँ। जा, अच्छा, हमका आराम हो अबे। बा का? आराम से पूछा। अच्छा, हम जाई गाड़ी दे आई का? ले जा, ले जा, उनका गाड़ी वैसे दे के आवा। हाँ, जाई दे आई। ओए, हाल ये है। दूसरे के। हाल ना, ना, वैसे तू सबे हवा है। माई का करी, जब का करिए, खोपड़ी पे चढ़ के रही है। नहीं तो हमेशा हाथ ना उठाए जाता है। हम तो मरबो ना भाई, ये कहे भाई मार दे बस, समझू? मार दे बस। मेहरारू को भुआत के तनी। जे डांटे से न डरे। नाही, नाही, मेहरारू के भुआत बहुत होत माई, एका जिन कहा, समझू? तोहसे कुश्ती लड़ी हैं? अरे कुश्ती लड़े थोड़ी कहत है। तब फिर उही के भुआत कहत है, जो मेहरारू नीचे हैं तो नीचे रही। बहुत चरचरात रही हैं। चरचराइए ना, हाँ, ज्यादा बोला ना फालतू। बाबू की बात रही, अब दोबारा फलाने झंकी है ना। का करे तू, उबे भैया, अब की ना आए होते, ठीक, हाँ। तो बोलाई का आवे के? हाँ। बहुत चिल्लवाऊ हूँ मैं। ये आए तो गए। अरे उतारबू, उतारा ही कोई। उतारा सही। गिर जाई। नमस्ते बाबू। नमस्ते। नमस्ते दादी। खुशी रह। जनाया जात गाँव घर अंजोर होई गे। का भैया? इनका जा घरे जा। बाबू के धरे, हाँ? जा, ये तो नमस्ते तुमको दिखाई नहीं दिया। हाँ, बहुत इनके अम्मा हमका बिगड़ी। बहुत अच्छा बा। आज गई न हो। नमस्ते अम्मी। नमस्ते। नमस्ते दीदी, खुश रहे। माई, लेकिन माठा उठा मार के कमरी में झुरवाया हाँ, रखे तो हैं। जाइए अम्मी, हम पानी लेके आते हैं, चला अंदर। ए, हाँ। कहा तही बड़की अम्मा बहुत बोलत ही यार। अरे, ई कैसे हम हुआं से पार पाए, जान ला, युद्ध होत रही, लड़ाई, हम हुआं बीचे में अकेल। हाँ। अरे, कहीं हम तो पहले तो कहीं होबे न करे, जैसे आया वैसे चला जा। तू तो गया है तो तोहार मान ला सार रहा होए और तोरे बूढ़ा रही होंगे। हाँ। आ हम गए ना, तोहरे नाना अकेले हमका थाम ले रहे हैं। हाँ। अरे भैया, जिन पूछा। का कहन? का कहन का? जान पान की ना है? अरे चुप रहो, तोर सब आइडिया फेल होइ गए। हेलमेट लगाए बैठा रहे। हाँ। कहन काहे मेरे मुँह ना चोराया हो? हाँ। हैं? बहुत बोलेन, कहन एका निकारा। निकारो, मुँह ढाँक लीन। कहन काहे मेरे मुँह चोरावता? हम कहे परतपवा मोछिए बने दी समय। ठीक मारा। कहन देखे ना मोछिए बनता है। अरे, कौनो तरह हाथ गोड़ जोड़े, हम कहे गलती होइ गई, नहु तोहरे अम्मी रही ही, ये तैयार रही अपने मौसी खिए जाते। हमरे वो तो कहीं तोहका फंसा दे कि गाड़ी ना दे, ये वो केस में अगर ज्यादा दिमाग लगउबे। कैसे पार पाए हाँ, अब नवा बियाह हटे, कुछ तो कुछ कह सकत हऊ। एका तू का भुलान हा? ये हमरे रोके ना मानत रहे, हमका बोली ते पदे बोली, हम मारे रहे, हमार सूल हाथ। का करे मारे हा? हमहू बोले है, डांटे मारे है, मारा ना जात। अरे ठीक है, बिना मारे सब कर ए हमार धरे न करन। हाँ। अरे जिन कहा जवन अनगान अनगत रह, ये बस मुँह चलत रहन बाबू, तोहका बता दी। ठीक है। चला जाए दे। माई ना होती तो गोड़ ओड़ काट लग। नहीं, नहीं, फालतू काम ना करे के है। चला देखा। हमसे तेज तनके अम्मा हाँ, दो ही गुना। हाँ। का यहाँ घरे में तीनों जनी सास पतोह मिली हुई है, हैं? यह यार तनी तनी बात पर कहाँ से का होई के सबके। चला जाए दे। भैया आन की ना? आयन की? हाँ। उनहु बल भड़कावा गए। सब भड़कावा। हाँ। चला जाए। लेकिन वो तो मान लो उतना कुछ बोले ना रहे। भले ना बोले रहन, जाए जाए सब बताइए, मेहरारू इतना रहे तो इतना बताइए। हाँ, वो तो देखे हम। हाँ, तो उहे कहत ही। कहीं मारा बिना तोहका हम भी यही। चला जाए द्या, हटावा, जा तू कपड़ा बदली कर लिया। माई जब देख तीनों जनी इकट्ठा हुई है, हो सकत आपन कुछ समझा बुझाए द्या, नाहीं त पता लाग जउन अटे। हाँ, फिर वह नाटक होए। हाँ। अब बता दू माई, तनी तनी बात पर ये हाँ, और का? ना जावा करें। अरे, वो माई समझा दी। हाँ। ए दुल्हनिया, दुल्हनिया। का बा माई? बैठ। पानी वानी पियो? हाँ, हाँ, पी। अब मनई की नाई रहत जा, अब भाग बिड़री नाही जात, सुलह सताहे से अपन बनवा खा रहा। तीनों जनी आया है ना, हमार घर अन्हियार कइ देत गऊ है। जानू, अब तीनों जनी यहाँ समझ ल्या। अब जिरार को झगड़ा जिन किहो, और चुम्मा चुम्मा बनवा खा, अपन टहल करा। माई, हम तो खुदे ना करी झगड़ा, लेकिन वही जौन तरह पूत हाँ। पूत के का कही, सब दिन के वो गुस्साइल हाँ, रचे सह लेवा करत जा। चलो ठीक है। हाँ, तू भाई, एक जने ते एक जने, तीनों जने, सब जने पगलाए गे रहे। पगलाए तो जात ही बिटिया, का करी, अपन काबू आछी भी सबको समझाई तो न केहू मानत, का करी। दुल्हन, जा आराम से नी करा, खा जा, सबके सुलह से रहू। ठीक है। माथा उठा, लेकिन माई मार डाए रहू। आउ का करी? चलो ठीक है। जा, भगवान बनाए रहा, ऐसे आवत जात रहत जा।